हमार भैया लोग, बहिनी लोग, भैंस भिड़ाई दिए है, उहो खाए हमहू। आज के खाना तो दादा देखि के केहू नजर आवे ना, केहू का। उहे दादा खाली दखिनहिया ना देखे और पूरा जवार देख ले। केतने नीक से परोसे ही हमार पतोहिया, रोटी रे, तरकारी रे, दही रे, अचार रे, सलाद रे। हे ऊपर वाले, अब हम रोज हसाई 2 महीना रोटिये खाबे, हम दुबरवाई दो थोरे का बस। का करी, सोचित हो कि जब तक झिनकू के बप्पा अइहैं तब तक कुछ थोरे दूबर होइ जाबे। रोटिया खाब तो उतना पेटवा नाई निकरी नहीं। हे रोटिया, हम्मे दुबरवाई दिहे ई। भतवा दहिजरा पुतवा का छोड़ दिहन, अब कब्बो नाई खाबे, पेट निकरी जात रहा। हे जब से तू सैया गइला विदेशवा, माई तहार गरियावथी। का करी हमार भैया लोग, बहिनी लोग, ससुइये दिमगवा में हरदम नाचली। का करत थे जिज्जी? जौन एक डर रहा उहे होइगा हमार भैया लोग, बहिनी लोग। यही नाते दादा बहरे बहरे बैठ के नाई खाए के चाही। आओ, आओ। ये हमार दादा, कहिस दखिनहिया का करत थे जिज्जी, तोके देखी था ललकियो पीछवा। ये हमार दादा एक ऊपरे चढ़ के बैठी, अब और नजर आई। अरे गोड़वा ओड़वा धोए ही के बगलिया बैठी ही गई, बिना चप्पल के चला करेलू दिन भर। आ जाओ जीजी, तोहरे बड़ा छिटकी परत है दादा, तू तो बूढ़ा उढ़ा से बढ़ि के होइ गई हो। चलो हो दखिनहा, खाए दे जीजी का, जौने कामे निकरी रहो तौन चलो करो। कौने कामे निकरी रहे रे ललकी? हम बताइत है जीजी, जात रहे हो चलफीरा किहाँ चाउर आने नवा करवा गौरिया करती, तोके देखेनी कि तू कौनो बड़ा बढ़िया गाना कढ़ाए रहियो, गावत रहियो जोरे जोरे। तो हम कहन ललका जीजी से, हे ललका जीजी, घूम परो, घूम परो, देखो जीजी कितना बढ़िया कुछ गावती हैं। हाँ जीजी, या कहीं चला एक टोक सुन लिया जाई तब चला जाई। या हमार बहिनी, इतना पसंद है हमार गाना दादा तोहरे लोग का, कि रहि जाओ कोनो काम है तो लौटी परो। का ये दखिनहिया, तैं अउ ललकी जाते चलफीरा किहाँ चाउर आने रे। अरे दादा, वो भूजी भांग नाई देवे वाली हुआ। परसलिया हम मांगे रहन, 4 किलो उधार मांगे रहन, वही में उनके कुल कुल करम होइ गए रहा। अब जीजी जाग देखा जात है, दीहैं तो दीहैं, नाई दीहैं तो वो अपने घरा जौन पीटा उटा गरा, झुरवावा गरा, वो कैसे कुटावा उटावा जाई। जीजी, हम तो यह सोची थे कुटा कुटावा मिल जाई तो खाली धोए के झुरवाए के पिसवावे के रही। और कहाँ चलो का मरो? आ जाओ दादा, चलफीरा से मांग के खाली जबान भर खराब करबू तोहरे लोग। चल तू लपटिया कइ लिया जात, अपने घर का रही, सुतारिया बढ़िया बनी जाई, बासी खाओ दुई रोज। चलफीरा वाला मेहरारू से अगर मांगे खो कौनो चीज, तो जहाँ 10 किलो चौरे काम हुए, तहाँ 20 किलो कहे, और जहाँ 4 किलो चौरे काम हो, तहाँ दादा 10 किलो सीधे कहे, 8 किलो। ए जीजी, तब भले सुझायु, हम तो सीधे 12 किलो मांगब। हाँ, तब जा कहूँ 6 किलो पइहैं। अच्छा जीजी, बढ़ती कहि दे पहिले मैं ऐसे, हाँ? तब और का, हम उनके साथे ऐसे करी थे। और दादा इहो कहे मनाई देवे वाली हो हाली। मरिहैं तो परान अटका रही, निकरी नाई हाली ऐसा समय मेहरारू का। हे हमारे जीजी, एक ठो के गनवा सुनाई दे जौन गावत रही पूरा ही। हाँ जीजी, सुनाई दियो। अच्छा सुन, तोन्हन का इतना मन है तो हम सुनाई दिए भाई एक टोक। वकील तो एक बात जाने रहो, चलफीरा से अगर कौनो चीज निकारे खो उधार सुधार, तो उन्हें पहले कौनो चीज लइके जाओ, तब फुसलाओ, तब मिली। हे जीजी, तो हम कलिया दयो जमाए रहन, ऐसे गोट्टा गोट्टा है, तो ओका बिलार जुठार दिहे बाय। तो का करी जीजी, उ दहिया हम फेंकबे रहन, वैसे मटुकिया महा झूर है जीजी, और बड़ा बढ़िया जाम बचा है, ललका जीजी से पूछो, ऐसा चक्कुया लेके चम्मचवा लेके ऐसा काटो तो जान बढ़िया से गोट्टा गोट्टा कटाई हमारा जीजी, बड़ा ठोस का जामा है दहिया। बकिर तो जीजी है बतिया पर के बिलरिया जुठार दिहे। कहो जीजी, इनसे हम सोरा दाई कहन कि बिलार जुठारे ही, तो गोहार ना लगाओ, घर भरिया का खवाई दिया जाई। और जब सभे कहिहैं कि तोहरो लोग दहिया थोरे थोरे लइ लियो, तो हमरे लोग कहि दिया जाई, आज नाई मन है। कौनो ब्याजा कहन जीजी। सुन, सुन हमार पिलान, ऐसन करो तोरे दोनों ना कि लइ जाओ है दहिया, चलफीरा दइ दे रिया है। ए, आ जीजी बिलरिया जुठवा। तो का भबऊ रहियो, घरा भर का उहे बिलरिया जुठवा खवौती तब पुण्य रहा, और चलफीरो खवा देबू तो पाप होइ जाई का? सही कहो जीजी, चलफीरा वाला मेहरारू के साथे ऐसा करक चाही। तब और का, अरे बिलार दहिए दूध तो खाई नी, बिलारी जूठा दिहे कौन पाप है? तो जीजी कहूँ तोहरो दहिया तो नाई बिलार जुठारे ही? अब भात तोरे तो बड़ी बउरई है, मने बिलार जुठारे रहत तो बउरानी है रे कि खाबे। बिलरिया तो मुसो खा ली मरल। मरल नाई जीजी, जिंदा, जिंदा पकड़ी नाई लइ जाती घरा में से। जीजी, अपने दाई तोहरे होश है कि बिलरिया मुसो खाइ लेली, और चल फिरक दाई कहत ही कि दहिया दूध तो खाइ ली बिलारी। अरे तो बउरहिया आने का देवे करती है, कुछ सोचे के चाही रे जमाने के देखो। अपना खाए खो तब डबल बुद्धि लगावे के चाही। आखिर कहूँ दूध दही तोप के धरत ही तो ना बिलरिया खाइ लेथी, बैठी बकौदी मारत ही। जाओ चाहे हिरन जे दइ देबू तो चल फिरा नाई पसी जी हैं। वो तो हम सुझाव दइ दिहन तनिक भर तो बहुत। कहो जीजी तो गनवा वैसे रह जाए, ना सुनाइबू? जा तोरे तमीज अमीज है कि नाई है? थरिया में खाना लिया बैठी है, गाना सुनासी ही। हे अब आओ ललका जीजी चलो हो, अबहिन तलुक मनहग रही बड़की जीजी, और एक टोक कहा गा है, तौन कहीं अच्छा अच्छा रुक सुनाई देबा जब तन्नन का हमार गनवा इतना नीक लागत है। अब देखो कमन मेरे दोदी का बोलत ही दादा। अरे सुन दखिनहिया, भर थरिया खाना सजाए बैठी हैं, तो हमार जीव लागे कि गाना सुनइया। हाँ दादा, ये सोती ना तो कहीं देहिया बनाए रहती खोए खोए। हाँ तो एका जान ले दखिनहिया। अरे जीजी बड़े मनहगे बैठ के इत्मीनान से खावा चाहे ली दुई कवर रे। तब तो कही थे कि देही लागत है। ऐसने मनइन के और देही लागल। का फुसुर फुसुर करती है दोनों जनी? नाई डोली अगर जाई खो तो जा, नाई बैठो चुपाई मार के, जब बहिनी खाई लेवे तो गाना गुनी सुनाई दे। रहे दे जीजी, खाओ कहियो दूसरे घरी सुन लेबे। चलो हो ललका जीजी। अरे तो उतरो पहिले पर्वतवा पर से, चढ़ी गए रही घाम से जुरतीन। चलो दादा, भुनभुनात ही क्या बैठा है। दहिया लिहे जाए रे, भुलाए ना। हाँ, हाँ, जीजी, हुआँ सहा दादा, बिना दही लिहे ना आए जावन के घरे। फाट परे नहीं खाता ओकर। अब अंगूठा अंगूठा छुआई दी तब खाई, नजर आए तो गईले होई। खाना खाए बैठे है तो गाना सुनिया। अरे कहाँ जात रहू चलफिरा? हाँ, हमरे लोग तोहरे ही घरे आवत रहन। हमरे घरे? ओ कैसा सका? हाली वस तो नाई देखाई परती कब्बो। यह एक रोज सोचनी कि लाओ साड़ी समेते दही जमाई। आ चल के चलफिरा दे दी खाई ले। वो हरिया भैंसिया भी सुख जाई। एकदम मस्त साड़ी समेते है, तनिको खट्टा सट्टा नाई है। दहियो तो कई रोज होई गए नाई खाए के मिला, मुँह कुछ होई गए रहा। चलो अच्छा, तब चलो घरा। या चलफिरा, सुनो ई, औह करवा गौरिया का फरवा बनावे की 12 किलो चाउर चाहत रहा नवा। दे देते तो जब ओहरिया हमरे लोग कुटाई तुटाई तो तहार लाग दई जाइत। मने उधारे मांगे आ हई, इना जाने वैसा। हले तब दहिए लाए रही। हाँ, जैसे कुटाई तैसे जुरतीन लाग दई देब हमरे लोग, झुरात हमरे लोग के छता पर। अब देखो भाई, देखो ई त्योहार का मामला है, तो गांव भर में जितना मेहरारू हई, सब 2-2, 4-4 किलो नवा चाउर मांगे ही। का करी हो, अब दहियो लइके आई, नाहियो नाई करे लायक है, तो लाओ 12 के आधा देवे तैयार हो जाई। का भाई, है चौरा कि नाई? देवे तो तनिको मन नाई कहत है। हम जौन मेर चाउर कुटाए है कि तनिको है, यक्का चाउर टूटा नाई है। और लाख कुटा के दे दिहे टूटल चाउर हम आबादी में। बहिनी, 6 किलो चाउर चाहो दे पाई। अबहीं दुइ तीन जनी हमरे सखी हैं, उनहु लोग मांगे ही। ए दखिनहिया, कह दे ना, कह दे कि हाँ, ठीक है, छइये दियो दादा। ठीक है, ठीक है, छइये दियो दादा। 6 किलो कहूँ और मांग लिया जाए, हो जाए 12 किलो। वह जाओ। चलो तब दे दी, हम जात रहन खेते खोर। चलो हमरे लोग का दे दो तब जाओ। आओ, आओ, लपकी आओ। ई तो कहो जीजी, इनका होशियारी बताई दिहे रही हमरे लोग का। ऐसे तोहरे लोग कहूँ मांगा करो, जितना चाही वसे ढेरे बतावा करो। बड़ी होशियार बनत रही, 12 किलो चाही, हमहूँ होशियारी लगाई दिहन, 6 किलो ले दे दी था छुट्टी। आओ हो हाली। ई का हो ललका जीजी, अगवा हम रहन तो तू होई गयो। अरे तो का करी, हाली आवे कहीं तो हाली चलो। चलो दादा।